सेखी बड़ी देश में बदलाया है जबनवा, फैशनवा जियरा मारै सजना। मनई लगाए दीन है खेते में, काम चलत है। अबकी हम प्रधानी लड़ब तो लड़ब। अगली बार बीडीसी जीते रहे, अबकी गाँव वाले सपोर्ट करत हैं, कहत हैं, "भैया बीडीसी, तू प्रधानी लड़ा।" अबकी हम प्रधानी लड़ब और बिटिया के बियाह अबकी करबै हम। इही नवंबर में सोचत है कि प्रधानी लड़ के बिटिया के बियाह करी। हे बिट्टी, का जनी काव करत रहत ही। का बाबू? मनई लगा है 10-10 ठी, मुरई बोआवत है। कहाँ गऊ? का भा? अरे बिटिया, एक लोटा पानी दे, चली खेते मनई लगाई का आई है। लावत है पापा। दू पैसा कमाब न त प्रधान कैसे हम बनब? रान परोस पटीदार के जराउब कैसे हम? आए, देखत यह मनई लगाए है। हाँ बाबू, चला ठीक है। 10-10 मनई मुरई बोवे में इतना मेहनत होती है, तू घरम का करत रहत हू? हमेशा फोन चलावत रहत हू। आजकल के जुग जमाना इतना खराब है, घरे में लइके मोबाइल खुसुर खुसुर फुसुर फुसुर, पूछत जवाब उल्टा सीधा देंगी। ला पापा। अरे दुपट्टा डाले कर। दुपट्टा? ऐसे भगी चली आवत है। अरे आजकल के दुपट्टा डालत है, दुपट्टा ऊपर न डालो। खाना पीना टाइम से बनाए रहू, जाते हैं मुरई बोआवत है। अबकी लड़ब हम प्रधानी। हाँ, गाँव वाले बहुत सपोर्ट हमार करत हैं कि प्रधान बीडीसी भैया, अबकी तू प्रधानी लड़ा, ठीक है? का बनउबू खाना में? का बनाए, जौन बताओ बनाए। दाल फ्राई और भिंडी की सब्जी, दाल चावल बनाए दूहू। आए, हम तो कहते चलो तुम थोड़ा बहुत हमरो हाथो बटावा। चली? हाँ। घाम भा है। घाम त हबे, यह करिया ना हो जाबू। घरे मारा ताला, चला साथे साथे हमरे खेते में, ठीक है? हमेशा फोन ना चलावा करा। और तोरे माई हरे सब खेते में लपटियान यहाँ। चलत है। हाँ, चला जल्दी। बड़ी समस्या बा। आवा। आओ जल्दी, जल्दी। केहू ना, तनी फोन लगाई, देखी का करता। हेलो। हेलो। हाँ बाबू। का बाबू, का हाल बा? सब ठीक है, आपन बताओ। कहाँ जात ये फोनवा तुरंते धई दू हो? का? कहाँ जात ये फोनवा धई दू हो? अरे बाबू कहा था चला मुरई बोवे। अरे उहे मुरई तोहरे कामे आए। और का और करती सब है? ठीक, का करता? चला तू खेते में काम करा, वैसे हम आवत है गली गली घूमत देखब। अच्छा, त कहाँ सुने तोरे बाबू प्रधानी लड़त हैं का? हाँ, हाँ, लड़त हैं। मुरई बेच के प्रधानी लड़ लेंगे। चार जने पुछवाइए ना, वो प्रधानी लड़ी है। कहन तो अप्पी लड़त है, माँ सपोर्ट करता है सब। चला तोहरे बाबू से हम भैया न मिली थे। चला ठीक है। आप कहाँ रह गए? आवत ही। अरे भैया, बहुत स्लो काम करत जात हैं। तनी भैया, अरे रे माई, बहिनी, दीदी, अरे तनी हाथ चलावत जा, जल्दी जल्दी। ए भैया, अरे तनी बढ़िया से पतारे चढ़ा। अरे हो काका, इतना तेज घाम बा, पानी ओनी लगबे कुछ? अरे पानी लेके आवत है। कमवे कमवा चाहे। पानी ही भी डगर है, घर लेके आए है पानी है। बढ़िया से। ए भैया, डुड़ुही तनी बांधे जाया। अरे गुड़ का भाई, संझक बंटी बबली खियाउब हम। अरे लाए होतन, बहुत तेज होइ जात। शाम की कहले काम करत हो। आज हमार मुरई बोई दे, यही जाना, नहीं बारिश के सीजन है, जान ले भैया, गड़बड़ाई जाए। ये उधार काम ना होता है। अबहीं न मंगावत है। अरे लिटावा का तो कम छोटका भेली वाला खियाउब बहिन। हाँ। जाना भैया, अबकी हम सोचत है मुरई बोवाई के खूब अच्छा से 2.5-3 लाख रुपया खर्चा करी। नाहीं, नाहीं, मिले, मिले। आय, प्रधानी लड़वैया है, थोड़ा सपोर्ट करत जाला। अरे सपोर्ट रहे, कुछ मंगावा उंगावा, मनई घाम लागत बा, देखत हा। नहीं, नहीं, मंगावत है। तनी कमवा खींचे रहा, बदरी है, नाही त पता लग बारिश उरिश दे, मुरई बोआई न मिले। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है काका, पनिया उनिया मंगावा तनी। पनिया, हाँ ना, थोड़ा पानी है, पी ले। तनी बंटी बबली मंगा लिया। हाँ, हाँ, बंटी बबली मंगावत है हम। काम खींचे रहा। अरे, तू कहाँ रह जात है ताई? वो देख, चल हुआँ, मुरई बोआ। माई हरे साथे जुटी, यहाँ हुआँ ना जाए, मुरई बोवाई ले। कैसे बोऊ? वहाँ जा, बताइए माई हरन सब। चल हुआँ, यहाँ चली आई। जल्दी जल्दी बोआ। अरे मुरई में बसेला मुरारी, मुरैया हमार होए करारी। अब बेच के लड़बई प्रधानी ना, अरे मुरई में बेच के लड़बई प्रधानी। हाँ? काका, थोड़ा मेलिया बांधे चला। हाँ, बराबर कर दे। हाँ, अबहीं ठंडक तोका बंटी बबली पियाउब। ठीक है, हमार बहुत पुरान मनई है, हमरे सुख दुख में बहुत साथ देत हैं। इन्हीं बेचारू के भरोसे हम बाटी के मुरई हमार तैयार होइ जाए। बहुत निक मनई है, बहुत बढ़िया काम करत हैं। अरे तनी गाना वाना गाई दे जा। हमहू सिखाई दा मुरई कैसे बोवा जात है। सीख ले बिटिया, ऐसे, ऐसे, अरे, ऐसे गाड़ा, सीख ले, सीख ले, काम दे। ए पापा, चिल्ला चिल्ला हमसे करवावत, हमें देखा बनत है। हाँ बिटिया, बने ऐसे के खिबोवा, बने ऐसे सीख लेबू, ऐसे हमरे सबके साथवा में रहबू तो। नाहीं, सिखाए दे, एकर बियाह अब की हम फने है। हाँ बिटिया, ऐसे सीखे जा। ये प्रधानी में अब की जीतत बियाह करब एकर। करबू, सीखे रहबू तब करबू। तबे सोचे। अरे गाना उना गावत रहत रहा। हाँ, गाना सुनी। तनी टाइमो पास होत रहा है। गावा बिटिया काकी नहीं, सुनी काकी सुनावा। बिट्टी कहाँ तहिन फना एक आठी। हाँ ना गाय पाउब, नन गई ही अम्मी, अम्मा गावत हैं। अरे बिटिया ससुरे जाबू का गौबू न सीखे रहबू तो। आजकल क्यों ना गौतिन, हम ना गाउब। न गौबू? तब सीखा बिटिया ऐसे अपने मनमानी जिन करा, कुछ सहूर पानी सीखे जा। बड़ी गर्मी है। अरे गावा भैया गनवा तू सब तनी हमू सुनी ना। ए, गावा ना था, महीन गाउबे बे। हई किसान दुइनो भैया, गजब धोखा दई गई मुरैया। झंखई किसान लोग भैया, गजब धोखा दई गई मुरैया। जाई कहे अपने ससुरु के अगवा, जाई कहे अपने ससुरु के अगवा। जाई कहे अपने ससुरु के अगवा। कैसे बनाई साइकिलिया। अरे बहुत मेहनत होत भैया किसानी में। सुबह, अरे राम, प्रधानी लड़े के है, कितनो मेहनत होए, अब की प्रधान बन के रहब त बन के रहब। गाँव वाले कई दिन सपोर्ट करब त करेंगे जरूर। हाँ। ई गंगुआ नाई देखात है, ई हमार बीडीसी में बहुत मेहनत करे रहा। कहाँ है? कहे काका आउब मिलब तोसी। कतौ देश परदेश चला गा का ई? हैं? गंगुआ इसे मनई ठीक है। चली, कहे रही बाबू के साथे मुरई बोवे जाब। बहाना है, मिल लेई काका से, वैसे ओकर देख लेब। का बताई इतना। अरे बतासा काका। अरे भैया गंगू। जय राम। जय राम, जय राम। का हाल है का तोहार? बोवत आई? अरे मुरई बोवावत है, कहाँ चला गए? कही आलू बोवावत है। आलू ना, मुरई है। ई बतावा, कहाँ चला गा रहा? हम 4-5 दिन से खोजत है। अब की हम लड़वइया है प्रधानी। नहीं। हाँ। अरे काका, अब उसी बीते मुरई बोवावत है। बहुत सही करे। हाँ, अब मुरई बोवावत है, मुरई बोवाए के बाद जहाँ 4-5 लाख रुपये आए ने। मुरइये में? हाँ। एसी? हाँ। इतना फायदा? और का? अरे काका, हम तू तो प्रधानियो मरबे, हूँ मरबे। जैसे बीडीसी में हमार मेहनत करे रहा हमरे साथे, वैसे प्रधानी में मेहनत करे जरूर। बहुत मनई लगाइ दीन है। हाँ। अगर ये अपने अपने घरे बताइ दिए, तू तो ऐसे जीते बैठे। हाँ, तो सब सपोर्टर हमारे हैं ना। नहीं। और कहे नहीं, सब कितने कितने करे है? हाँ? हम दूरिये से देखे आलू तोहरे लगाई जात रही, सुने है। नहीं। लेकिन हम कहे बरिसिये में कहाँ आलू लगाई है काका हमरे? पटीदार सब बताए, हमरे आलू लगाई जात है। बहुत सही बताया, मुरई जिन बताया। मुरई ना बताए। सारे पात पात मर गए, ये सर गया है। अगर हम जान जाई मुरई बोआवत है ना, तो जलन के मारा मर जाएंगे। अरे मुरैया खुदे जर के मर जाए। एका जाल ठीक है। हाँ। और सब घरे और सब एकदम ठीक है। ठीक बा? बस सपोर्ट तोहार हमका चाहिए। चाची, अरे। सब ठीक यहाँ है। हाँ। मोनालिसवा ना देखा। आज उहो जुटाए बाटी। अच्छा। साथे साथे लियाए रही भैया, आजकल जुग जमाना बहुत खराब है। और काका ठीक बा ना? एकदम सब ठीक है। अरे ठीक बा। दकहा सुने तोहार कुकुरिया पहिले करिया रही, फेयर लवली लगाए के एक लाल कइ दे। अरे हमरे मुनक्का ही नहीं। हाँ, तब एकर मुँहना बचा है, वो सब गोर हो गया है। देखा? बहुत सही कहा। जहाँ हम रही तो वहीं रहत ही। अच्छा। हाँ। तो जान ला मेहरारू फर तोहरे निभावत है। अब की भैया प्रधानी जितावा, और प्रधानी जीतते मान, और बिटिवा के नवंबर में बियाहवो हमरा तय करता ही। जाने? नहीं। हाँ। इहे हमका बताए एक जने कि मुरई बेचा, प्रधानी जीते, ओकरे बाद तत्ते बियाह कइ जा। अरे बाप रे, ई तो बहुत खतरनाक काम काका तू कइ डरबे। नहीं, बियाह बहुत जरूरी है भैया। ठीक, कतौ देखे ओखे यार? अभी देखे ना, ये सोचत है प्रधानिया के तनी माहौलवा बना ली, ओकरे बाद हमरे एक जने रिश्तेदार हैं, बताए हैं हमका। अच्छा। हाँ। ठीक है, तब कइ डारा, हाँ, कइ डारा। ठीक है, हाँ, लेकिन देखा, ध्यान दे, हाँ, अरे देखब, तू काम करा, इका जान ले, मुरई पानी न बरसे, बस देखे रहे। नहीं, ठीक है। जाने भैया, सुना रच के, काहे जल्दी जाना है? चली देखी, और सब फिर संझा का आवे क्या तोरे घरे? मुरैया हमार सही बोवत है कि नहीं सब? ठीक है, तू काम करा, हम देख दे ले। काका, तू काम करा। अरे, हम तो काम ही करते हैं भैया। तो का कह रहे, घाम बुढ़ाई दाँव कामो ना होत, लेकिन प्रधानी जोश है। ई पूरा बोए है। अरे दादा, बतावा तू घामे माए काम करत, यह करिया हो जाए, हम तोका चिन्हबो न करब फिर। का करी, बिगड़ी जात रहे, का करी? अरे, अब तोहार बियाह हो जाए, तू जाबू चली। के कहत रहा? नहीं, तू आपन बोआ ही, अब हम जात ही। हाँ, बहुत बिया है खजुआन। चला भैया, ध्यान दे, हाँ। अरे काका, तोका धुलाई के चलता ही। जान ले, एकदम दिल पे पत्थर रख के तोरे जान ले, तोहार सबके साथ हमार विकास। जीता है तू। ठीक। ठीक है। हाँ। जय राम काका। हाँ, जय राम। गाय ओय लगावा, एक लोटा दूध हमका गरमाए रखे रहो, संझक हम आवत है। का बनाई? दाल फ्राई बनाई दू, भिंडी के सब्जी और चार ठे मोट हथपोइया रोटी बनाई दू। और जल्दी जा, कतौ डगरम रुके ना। हाँ? ना कस बतलाई लाग। सखी बड़ी देश में बदलाया है जमानवा, फैशनवा जियरा मारै सजना। सखी बड़ी देश में बदलाया है जमानवा, फैशनवा जियरा मारै सजनी। कल्लू सूरत बने की खातिर पाउडर रोज लगावै। कल्लू सूरत बने की खातिर पाउडर रोज लगावै। कूटी सिलियस गलवा बाटै, लेकिन गाल चिकनावै। चाहे मिलै न घर में पेट भरत भोजनवा, फैशनवा जियरा मारै सजना। कूटी सिलियस गलवा बाटै, लेकिन गाल चिकनावै। चाहे मिलै न घर में पेट भरा भोजनवा, फैशनवा जियरा मारै सजनी। कूटी सिलियस गलवा बाटै, लेकिन गाल चिकनावै। चाहे मिलै न घर में पेट भरत भोजनवा, फैशनवा जियरा मारै सजना। कूटी सिलियस गलवा बाटै, लेकिन गाल चिकनावै। चाहे मिलै न पेट भरा भोजनवा, फैशनवा जियरा मारै सजनी। रंगाई बुधाई लिहे रेडियो, साइकिल चढ़ के घूमई। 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 पान खाई के पैसा नाही, लेकिन घड़ी लगावई, बन के छैल चिकनिया घूमई साँझ सुबेरवा, फैशनवा जियरा मारै सजना। चाही मिलै न घर में पेट भरा भोजनवा, फैशनवा जियरा मारै सजनी। मुरई बोआई के जना, रच के रउ रह गए दुइ कूला। अब चली ये सब मुरई बोए बोए, मुरई बोए बोए अपने अपने घरे चली जात जा। हम चलते हैं कनी गाँव में प्रधानी माहौल बनवे। का रे, तोहका बोवे बिदा हम भेजे बाटी, तू आए हियाँ मोबाइल चलावत या, आए? का करी, इतना गरमाता है। वो बैठी थी यहाँ मालकिन दिहड़िया लइ लेवो नहीं से। हमका पैसा दे दे, हम दे देबै। आज बाटू भेजक, जा देखा काम करवावा, हुआँ साथे साथे आए हियाँ बैठ के मोबाइल चलावत या तू। कहे रहा जा देखा, त हम देखत है बैठ के, अब सब बैठ के देखत यहाँ है। ऐसे फ्री में चली जाही, अब करही पैसा लेही ना। तो दे दो ना। हम काहे दे? ए, चल घरे आव, पैसा दे ले, एक पैसा दे दे, उठ जल्दी। आवत है तोरे पहले पीछे नंबर पीछे। मोबाइल तो धइन देत है, हमेशा मोबाइल चलावत रहत है। कान का बाबू हरदम से पौ पौ लगा रहा है। चला। हमेशा का जनी कौन मोबाइल में का पाव, दिन भर मोबाइल लिया वो टुकुर टुकुर करत मोबाइल न रहे त हम मर जाबे। चल, चल ठीक है बाबू, जाते घरे काम के करे। गाँव घूमी, मजदूरन के पैसा देबे, ग्राम सभा एकदम टहर देई, माहौल बनाई देई, ओकरे बाद प्रधानी के तैयारी शुरू होई। चली गाँव के लड़कन पहिले बटोरी, लड़कन बीडीसी में बहुत मेहनत करे रहेन, लड़कन के कुछ खर्चा करे बिदे कराइन के परे। एक बंटी बबली 5 रुपया लड़कन के फुसल्याउब हम। चली कतौ हमका निशान खटीवा न मिल जाए, खटीवा मिल जाए त हम कैसे कहबै कि भौजी हमका खटीवा दे। खटिया चुनाव निशान न मिले, ठीक है यह। हाँ, चला, गाँव के लड़कन हुई ताश खेलत हुई जरूर लड़कन।